क्या है यार, तू ऐसे मुंह ना हमरा चाप दे। अरे, केउ है ना का तोरे घर में यार? हम इतना बड़ा खड़ा ही, तोका देखात नहीं ना? मनई न वही हम। तोरे मम्मी पापा कहाँ हैं? अरे यार, मम्मी पापा से का मतलब है? हम तो वही, खड़ा तो वही हम। केउ बड़वार ना तोरे घर में? अरे यार, हम कहा तो इतना बड़ा खड़ा ही हम। कहाँ जा बाटे तू? अरे नेवता दे यार, देख। नेवता से हमसे का मतलब, हम तो खड़ा ही हैं। मम्मी पापा बुला अपने। अरे यार, तोका मम्मी हमरे पापा से का मतलब है? हम तो यहीं खड़ा बाटे। अरे यार, तू से पहले हमरे घर बाहर चला, चापे चला होता है। अब बताओ का भाई? ए यार, तू घरे में जो हो, ओका बुला, दिमाग ना खराब करा, बहुत हुई जाता है। अरे यार, तोका का जा बताई, हम बाटे तो। सनकी या सारे, बुला पहले घरे में चल जा। हमका सनकी कहबे? अरे केउ है? हम खड़ा ही यार। चुप रहता है। भैया। क्या है भैया? काकी, पा लागी। खुश रहा भैया, कहाँ से आया भैया? के है ने सब? अरे हम कहत है कि हमसे पूछत है कि कहाँ कहाँ के है। सब तो दियो करे। हाँ? चलो मेरे घर, भाग, भाग यहाँ से। हमका, चलो मेरे घर, भाग। चूल्हा बर्तन कर। चूल्हा बर्तन कर। बैठो बेटवा। कहाँ से आए भैया? अरे पागल है एकदम ही। ए बेटवा, तो ऐसा किया है। बैठा कुर्सी, बैठा, बैठा। अरे बेटा, कुर्सी वो टूट गया, कुर्सी। आ, बैठा बेटवा, बैठा, बैठा बेटवा। अरे बेटवा, टूट रही। अरे बेटवा, लात नहीं लगे। लात नहीं, अरे टूट रही बेटवा, काहे को बैठ गया? ये दूसरा लात रही बेटवा। बैठा, बैठा, पानी में नहीं भैया। बैठा। अरे ठीक है, ठीक है, नेवतो पकड़ा बस। अच्छा ठीक है, और सब भले हैं घरे? हाँ, बढ़िया एकदम। ठीक है, कब का है भैया बियाहवा? अरे देख ले, हम लिखा बाटे, 11-12 का है। अच्छा ठीक है। चल दे फिर। ठीक है भैया, खुश रह जा, ध्यान से जे जाए बेटवा। ठीक है, ठीक। कि नहा थोड़ी बात है। ओ यार, रुका। का भा? कथा भी ना आ रहा है, हमरे खिया, हमरे अम्मी कहाँ कटवा दा? हम जैसे खातिर आए, वहाँ काम होई गवा। काहे यार तू आ रहा? दिमाग ना खराब कर, सारे काट दे आ रहे हम। हम तो खड़ा रहे हैं। पगला यहाँ का बे? हम पागल ना है यार, हम खड़ा ही। अंदर भगबे, बढ़िया से। मारब सारे भाई, हम खड़ा ही ना। काट पकड़ पहले। ए, अम्मा बचावा। सारे नहीं के, हम कहाँ गए, हम खड़ा ही, तू तो कहाँ जाबे, हैं? बांध के रखा करा सारी। अरे गिरा दे हमका। पहले बता, तुझे कथा भी ना आ रहे हमरे खिया। कायदा बताई, सारे नेवता दे यार। के का दे नेवता? हमरे अम्मी कहे दे, हम तो खड़ा रहे, हमका काहे ना दे? बटेर साहब सारे ज्यादा बोलत है, तोरे मम्मी घरे उनका देबे, तोहका देबे। हम आऊ तो खड़ा रहे यार, हमका काहे ना दे? जा यार घरे, हमका ज्यादा लेट होता है। अरे यार, हम कहा थे काहे जाबे, हम तो खड़ा ही। तू जा यार, घरे चला जा, इसे शांति से चला जा। यार, हम खड़ा ही। लेकिन हमरे ई ना समझ में आई, काहे सारे मारे, हम तो खड़ा रहे हैं। जा दे, हम तो सिर्फ खड़ा रहे हैं। भैया नमस्ते। नमस्ते। नमस्ते भैया, और कैसे आया हो? भैया, ता लिट्टे दाल है। का कहता है? लिट्टे दाल है, लिट्टे दाल। सार है हमारे। अरे साले, लिट्टे दाल है, तनी पानी वानी लावा। बक सारे, दीदी तोरे पता ना, सब हमार सार बने आए हैं, मारा गिर जावे अब हैं। अत्ता आओ, तला अंदलवा बोतल दे आओ, अंदलवा। अंदर कुछ ना रखा है। काहे ना लगता है? हम जाते भैंस चरावे। भैया, तोले भैया कहाँ गए? हमार बकरी बच्चा ना करे यार, कहत ही तो। अरे हम बत्तख ना पूछत ही, तोले भैया कहाँ गए? ई सार पगला कान यहाँ से आ गया बा, सब साले कहत नहीं बकरी बच्चा ना करे है ना। अच्छा बता दे, भैंसिया का बत्तख ले बाप की उतार लई दे। अबे साले। एका सारे कान यहाँ से आ गया बा, ई तो कल मैं घर के वहाँ नहीं। अच्छा भैया, तनिक बैठे दे। ससुर नीचे बैठे, ससुर एकदम नीचे रहा। अच्छा, नीचे बैठ जाते हैं भैया। ऊपर जी ना आया। ई सार लागत है कोनो चिकुआ उकुआ आटे, तबे साला हमार भैंस वैंस पूछत है, बकरी पूछे है भाई। कह दी सारे के मेरे कुछ बिचाए उचाए ना, भगा दी साले के का। अबे ससुर तू बैठा, भाग यहाँ से। अरे यार तोले भैया आते ना तुरंत पहचान लेते हमका, तू साले पहचान ही ना पावता। ससुर तो कहा थी हमार भैंस वैंस कोनो बिचाए ना, चला जा बस यहाँ से। तोले भैया कहाँ होते पहले बतावा। हम कुछ ना जानी, तू जा बस, मेरे पैसे वैसे ना बा, तोके दे दे बहुत आया बैठा यहाँ। अपने भैया को बुलाए देख दा। अपने भैया के बोलाए दी? साले कौन भैया कहत है? मेरे बड़का भैया कहत है, का लागत है? साले कैसे ना, के है बे ते? दाल इनके दाल है, दाल है। ये फिर सार का ही समाचार आ। साले हमार सार रे, कौन हमार सार बम्बई में कमात है, ठीक है नहीं? हमार सार न होया। अले यार, ता लित्ते दाल है, लित्ते दाल का भुइँ में बैठा है, अपना पलवा है, तू पल बैठा, अपने भैया को बुला दिया। ई सार पगलवा दे लागत है मऊ का। का सारे कोनो जुगाड़ लगावे के परे सारे का। करे? जाबे ना बोल, जाबे नहीं। जाबे ना बोल। काहे मारत हो का? काहे मारत हो? काहे मारत हो का? काहे मारत हो का? आज तो भाई तक अरे भैया छोड़। इधर आओ, इधर आओ भैया, कैसा आया है? बैठो, बैठो, बैठो। अरे, एक बैठे थे, एक बैठे थे। हाँ, रिश्तेदार आ गई। ई सार का आता है, तो हाँ सार रही। सार नहीं, रिश्तेदार अटै। अच्छा, रिश्तेदार अटै? हाँ। साले, पहले नहीं बता पाया, हाँ? पहले हाथ मिलाओ, हाथ मिलाओ इसी। हाथ मिलाओ। अले, हाथ मिलावत का था? भैया हो, ओ, मठवा जौन मारे रहा ना, हाँ। उ जाम के दही बन गया है। यह जौन भैंसिया के कुआ रहा है मठवा, लइके आई, इनका दे दे, पी ले, ओकर दहिवा हम खाबे। अच्छा, अच्छा, दे दे, दे दे, दे दे, पानी पी ले। ला भैया, पानी पी ले। दे भैया, पी ली। तने इनके प्या, हम बाद में हम पीबे का। तेता के आया, लीलाया। भैंसी के मुँह ता। साल एकदम पागल आ देखा, भैंसी के मुँह पिया के लगा हमका। अरे बहुत पागल आया, का बताई भैया। यार हम तोले गले तू बाबा हमको। अरे, अरे नहीं भैया, सुना, आया, लेकिन तई अंदरवा गोहराई लिया, ऐसी जिन मोहे लागे, ई बहुत हरामी ठीक है, लेकिन अब चलो भैया, हम जाते हैं। जय राम जी की। हाँ, जय राम। चलो भैया। जाते हैं। ए बे, ए बे, हे, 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 लुक, लुक। का बात है? यहाँ, साले हाथ में मिलो जो हमसे। बताओ, मिला ले। अब जब भाग, अपने घर भाग। ई बतावा कि रिश्तेदार का जौन है, इज्जत करे के चाही, इज्जत, हैं? साले से हाथ मिलावत रहे, हमका बिदाइयो ना दी, 10 रुपये दे दी। अरे तो हे, हे, कहीं बुलाओ, चाहे नान क्या है, तो का बिदाई दे। का करे, हमरे खियाँ रहे। रिश्तेदार आ, घूमे टहरे आए हन। अच्छा, रिश्तेदार हैं? सुना पहले। हाँ। गर्मी के महीना है, हाँ, जे के आवे पहले रिश्तेदार ओका पानी पिए के देवा करा, पानी पिए के देवा करा, उसी पूछ लेवा करा, मान लिया कि साइकिल ओके गड़बड़ान रहा तो ओकर बनाव ना देवा करा। ठीक है, ठीक। ये सब गर्मी में करे के चाही। ठीक। और खास एक रिश्तेदार के सेवा करे के चाही। ठीक। हैं? हाँ, और हाँ। बढ़िया छाहरे बैठा के पंखा संखा लगा दे के चाही। लेकिन तू ओका चूतिया बना रहती वैसे। ना, अब ऐसे करबा जी, ये सब कैसे हाँ, करबा? जे यहाँ ऐसे करे, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ। यार भैया, रुका यार। यार, मैं भैंस देखा यार, किधर जात यार। अरे यार, ता भैंस जात हल्का यार, सुन यार, भैंस देखा यार। अरे यार, हमारा दिमाग खराब था, यार, नहीं हो गया यार, पता ना कैसे यहाँ रचते मने यहाँ कहाँ एकदम। मैं भैंसियों नहीं मिले लागत है, पता ना कहाँ चली गई ससुरी। पूछे नहीं भैया, दिखाता ही जने यार। कहो भैया, हे भैया, हे भैया। जय राम भैया। भैया जय राम, जय राम। उतरा भाई, चला बैठा। यार खाली मैं भैंस देखा यार। सब कुछ ठीक है, बैठे चला। यार भैंसिया खाली देखा, भैंसिया मारे कहती जात रही यार, भैंस। भैया मेरे घर में बाटे ना, चला बैठ बे। नहीं भैंस, भैंस, भैंस जात रही यार, एक ही भैंस। भैया हम सबको सेवा करी थी, चला मैं दुआरे बैठा, बैठा। नहीं यार, भैंसिया मार देखे खाते ही जात किया, रोटिया कैसे गए भाई, दौड़त दौड़त यार। अरे यार, हम एक ही मेहरारू एको ना देखे, लेकिन तू चला बैठा, हम जाते मेहरारू तो हेल लो, बैठा। यार भैंसिया यार, भैया यार, भैंस चाहिए अरे यार। उतर बे यार भैया तू यार। यार भैंस यार। उतरा, उतरा, भैंस वैंस कुछ नहीं। यार भैंस देखे भैंसिया। कौन भैंसिया भैया? ए भैंसिया ऐसे जात रही यार, ऐसे देखे जे करिया करिया हाँ, रही है। वो हमारे भैया बान्हे आके तू बैठे बताई। बैठे, बैठे, बैठे। भैया बैठा, पानी लेके आवत है। अरे यार, भैंसिया बता दे यार। यार, ये कैसे कैसे मनई है? यार भैया, यार भैया, भैंसिया बता दे यार। ए भैया, चुप रहा, पानी पियत की बोले ना चाहिए तनिको, पानी पिया आराम से बस तू। यार भैंसिया बता दे यार। भैया, मेरे ख्याल सब एकदम ठीक ठाक है, रुका तू। ए यार भैया, यार साइकिलिया में का करता यार तू? यार मैं भैंसिया कहाँ गई बतावा तू यार बस। भैया तू बैठा, हम सब मेहरारू गाँव खेल रहे, तू बैठा बताई। अरे ना यार, साइकिलिया में का करता, भैंसिया बतावा हमका भैंसिया। भैया तो साइकिल हम बनाई दे, हम जौन बेकार है तो साइकिल सब बनाई दे, तू बैठा बस खाली। आओ बैठा। अरे ना तू बैठा बताई, ये बैठा तो साइकिल सब बनाई दे, ठीक है, जौन जौन बेकार ये है। ये का यार, ये तो कहा तो भाई भी सुना पाऊँ मेरा। हमारे भैया कहन जौन नाच बात आवे ना। ए यार, साइकिल जिन खोला यार, साहेब यार, भैंसिया बताओ, भैंसिया हमार यार, भैंसिया। अरे यार, भाई तो कहा थे साइकिल का बने देने में डाग है, देखा था यार। अरे डाग ना यार, साइकिल ना यार, भैंसिया बताओ यार, छोड़ा यार, भैंस बताओ तो पहले। हे भैंसिया बताओ यार। अरे यार भैया, बैठ पहले, बैठ, बैठ। ये कहा थे मेरे भैया कहन कि गाँव वाले सेवा का नाच बात है, उनका सेवा करा करा। बीचा मुठा जिन। साइकिल में डाग है तो देखा ना, पता कहीं चलावा था तू। यार भैया, यार भैंसिया बताओ यार, देखा जिन खोला यार, भैंस बताओ यार। अरे यार भैया, तोरे गोड़े गिर जाई, जा बैठा तो हम साइकिल ब्रेक सब बनाई दे। साइकिल में कुछ ना बा, भैंसिया बताओ, भैंसिया कहाँ बा? यार जौन मेहरारू जाते हो हम देखे सही में, लेकिन तू बैठा दे तो हम मेहरारू बोला। यार नहीं यार, तू भाई, बैठा बता, ये बैठा, ये बैठा, उठा जी, ठीक है, पानी पीबे? अरे पानी नहीं चाहिए यार, भैंसिया बताओ यार, साइकिल भैंसिया। उठा जी नहीं, तब यार, भैंसिया। उठा जी बस तू। ब्रेक उरेक सब बेकार हो गया है, पता ना है कौन साइकिल चलावत है। अब भैया मेरे कहिने के रखे, सो अब काम करे ला हो गया, सेवा करा सबको अच्छे से। अरे भैया यार, एमे साइकिल में कुछ ना बा, भैंसिया बताओ यार, माँ यार, कहाँ गए यार? अरे यार भैया, हम कहा था, ये मेरे बड़का भैया इहे कहने कि जे नात बात आवे, ओकर सेवा करे, अगर साइकिल बेकार रहा, बनाई दे, पानी पिए, गर्मी में सबको सेवा करे, जा तू बैठा, सब कहे, जा बैठा। भैंसिया माँ कहाँ गई बतावा? हम तोहार साइकिल बनाई दे भैया, जान ले, इस तरह कहो, कहो मिस्त्री बने न पाई हो। ए यार, काहे चक्को खोल दिया यार? यार, भैंसियो खातिर मारा जाए, साइकिलियो खातिर मारा जाए यार। बता दे भाई, यार, भाई, यार, भैंसियो बता दे यार, भैया यार। कहा थे भैया, एका हम लग जाती, चला के चेक करब के पंचर है, तू एका लग जा अपने घरे, ठीक है? यार, भैंसिया बता दे यार। हम जात है यार। साले खोल लेंगे इनका। का बात यार भैया, ई साइकिल बिगड़ी है का? यार भैया यार, वहाँ भैंस ना रही यार, एक लौंडा रहा ने। हाँ। सार चक्का खोल ले चला गया यार, उसी भैंस, भैंस बुझा दे इतनी देर से। यार पागल है, सारे कहाँ, कहाँ नहीं, कहाँ गवा जो ना बताओ, चक्का खोले। तू बैठा भैया, बताइए भाई जो ना। भैंसिया साइकिलिया सार लेके, भैंसिया लेके, तू ना कदा कहाँ घरे वाले मरबो करिए बहुत आज। तू क्या बता, तू बैठा बताइए। साला पागल है, जो ना, एक का बताई, एक कितना समझाई तो लेकिन ये समझ में नहीं आवत। हाँ, सब अंटे बंटे काम करत है। सही। भैया हो, एमा चार पंचर है, चार। चार पंचर है, पूरा हवा सही बाटे, जो ना है, तू बैला, जो ना है, गड़बड़ाबू, हमेशा अंटे संट काम करत हूँ, अंटे संट काम करत हूँ। और मारा सारे का, और मारा। काहे मारा था भैया हो? अरे, ओकर साइकिल कहाँ खोल रहा? साइकिल ना खोले, पंचर रही। पंचर कहाँ रही? तुरंत कहा जे नात बताओ को सेवा करा कर, पानी पिया, साइकिल बनाई दे, हाँ? नात बात ना बाबू, भैंस हेरान बाबू, कोई बांध है, उ जो हेरा यार हानि। ए, तो भैंस खरीदे आ रहे हैं। हेरा यार हानि का भैंस जो ना हेरान बाटे। आ तू एकदम लंठा है, मारा जो ना नाक कटवा दे। तो दुआरे के आए? हमें का पता इनके भैंस हेरानी, एक दे कहबो ना मन के तो अब हमार भैंस हेरानी है। हाँ, तो बार बार कहा था जब चिल्ला के भैया, भैंस, भैंस हेरानी है, कहता मेहरारू हेरानी है। अरे, अरे, हमका तो फालतू पहलवा होता मेरे भैया से। बस साइकिल फटाफट जो ना जाए। हम सेवा करे सबको बेकार रही। अरे, वो कच्चा ढंग से ना गिर पड़े भाई रस्तों में। गिर जाए, कौन मेरे घर दुआरे के है? ये लंठा यार, और जल्दी, एक जल्दी बनाओ। बस करना, फेल हो जाए चोरिया। ले जा भाई, भैया। यार। नाचत या भैया, जा। दग कइ द्या यार, चकवा में यार, तू यार मरे। दग ना। दगो ना रहा, देख ले, दग कइ द्या यार। जा, आपकी भैंस लेके वो बनाई दे फिर। चला, सही करे यार, कुछ कह दे। चला भैया, हाथ जोड़ते भैया, तोसी बहुत बेकार आदमी रहे तू यार। जा भैया, जौन गलती होती हो, जरा क्षमा कहे का, लंठ मन यार, ये भैंसे वाला में कहाँ गया यार? अरे, उसी जी पूछा, हमसे पूछा, भैंसिया तो है, तब बहनों देखे 2 घंटा पहले ही गई। ठीक है भैया, चली ना, घर वाले मारे नहीं, खाना ना दिया आज खाए हाँ, हाँ, जा भैया। जा, जब गर्मी से परेशान हो, फिर आया ना, पानी में पिया दे। ओके पूरा मारा वाट लगा दिया, ओके जो ना इतनी बेर भैंस छेदत रहानी, सब बेकार कर दिया तू। ओकर साइकिलिया बनाई दे भैया, अच्छे से खूब मस्त चलत यह है। साइकिलिया ना, हाँ, बेइज्जती कर हम लाग है तू, हाँ? हमेशा जो ना है, हमेशा नौटंकी कह रहा था तू, हाँ? दोन तो कहा कि सब सेवा कर दे करा। अरे तो सेवा कर दे करे, राह चला तू जो ना है, तू साइकिल खोल दो गया। हम कहे बेकार या गर्मी में परेशान है, बनाई दे बेचारे के पानी नहीं पियाए बैठा है। बेकार ना, एक रखा, रिंच फटा, पागल कहीं के। अब आपे झेल लिया, कुछ न करब हम। हाँ, जा। तोरे बिना करन ठीक है। मरबे नाक कटा देबे तू।